अरे हे देखो, अरे तो बड़ा तेज कुहिरा है, बहुत ठंडी है। अउ हम जैकेटियो पहिर के नाई आयन, खाली टोपिये लगाए के आयन। अरे बाप रे बाप, बहुत ठंडी है। अब अम्मा हमार सुबेरवे खेद दिहिन ही कि जाओ पूरी बान्हो। अब खेते में अतना कुहिरा, अतना बयार चलत है कि बहुत ठंडी लागत है। अरे दादा रे, बहुत ठंडी लागत है। अरे बाप रे बाप, अरे तो दतवा दतवा कट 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 बोलत है, बहुत कस के ठंडी लागत है। अब हम कैसे धान बान्ही, अतना ठंडी लागत है। अब कुल सितिया से एकदम भीज है, अतना तेज कुहिरा घेरे है, बयार चलत है। अरे हम जैकेटिये पहिर के नाई आयन, भुलाए गएन। अउ हमरे चिनकुआ क अम्मा के जानी कहाँ जैकेटियो धरे ही, हेरे पैबो नाई किहन, जल्दी बल्दी में भाग आयन वैसे। अउ बड़ा ठंडी लागत है, अब का करी हम? लाओ यह धाने के पूरी बार के तापी, जाड़ लागत है। अउ तनी जाड़ कम होए तब बान्ही धान, हाँ, नहीं तो जाड़ के मारे जीव जात है। अब कहूँ ठंडी लाग जाए तो परान निकल जाए, धान तो धाने रह जाई। लागत है कि जड़वा हमरे भीतरी हल गवा, बहुत कस के ठंडी लागत है, दतवा दतवा कट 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 बोलत है हमार। हाँ भैया, बारन है तनी यह धान एक पूरी, अब तनी तापी तब जियरा में तनी गर्मी आवे, बहुत कस के ठंडी लागत रहा भैया बाबू। आई गवा सबसे बेकार का दिना ठंडिया। अरे ठंडिया तो बुढ़वन के लिए काल हुई जाई काल। हमरे सबे तो जवान जहेल हन, साल स्वेटर ओढ़े पहिरे रहें, मेहरारू काम करा करें, मर्दे जैकेट पहिरे रहें, टोपी लगाए रहें, तो चाहे तनी ठंडी से बचत हुए, नहीं ठंडी लाग जाई, जेकर पेटवई झरी। बहुत ठंडी है भैया, आई गवा ठंडी। यह देखो, यह आए हैं हियाँ कौरा बारे तापत हैं, और हुआँ बूढ़ा काथी गए हैं धान बान्हे, ये धान बान्हे आए हैं। आई रे हमार बाप, अरे हो धनवा बारे तापत हैं ये, मने ई तो धनवा बारे तापत हौ, और काव खाबो अंजा जब ताप लेबो तब। अरे मोटकनौ नहीं कहे चुप्पे रहेव, तापे खोए ताप लेव, नहीं भाग जाओ उठैना से नहीं। मारे जाड़ के हमार देह नाय रुकत है, दांत कटकट कटकट अहिम बोलत है, कस के ठंडी लागत है। धनवा पिसनवा, अबे मर जाई तो धनवा तोहार यहीं रखा रह जाई, धनवा यहीं देख है। ठंडी लागत है कि ना ठंडी लागत है? अब हमार का केहू जैकेटिया नाई हेरे पाएन है, खाली टोपिया लगाए के चला आएन, जैकेटियो नाई पाएन। अतना कस के ठंडी लागत है हमरे, मैं तुहें जैकेट वैकेट निकाल ना देक चाही। अरे अभी कुल ठंडिया बाकिन परा है, तोहरे आजिन से पाला घेरे है, अभी तो शुरुआत भवा है ठंडी के। आजिन से जैकेट वैकेट पहिर के घूमे लगे हैं, टोपा लगाए के हुआं से नहीं आए हैं धान बान्हे। एक खेतवा में बारे तापत है, हुआं धान बान्हे आए हैं। खेत घरे बैठा रहते हो, घरे तापा करते हो, का करे यहाँ खेतवा में आयो है? हुआं से कह के आयो कि जैसे धान बान्हे, यहाँ आयो बैठा तापत हो। जाड़ के मारे करेजा कांपत है, दल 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 होत है। लागत है कि हमरे करेजवा में है जड़वा समाई गवा, बहुत कस के ठंडी लागत है। और जड़वा तो छोड़ते ही नाय है, तापित हन कब्बे से नाय, लेकिन जाड़ छोड़ ही नाय आवत है। के जानी कवन जाड़ आई गवा। अरे बनवारी भैया, अरे ई कैसा तू खेतवा में बारे तापत हौ? अरे इतना कस के जड़ाई गयो बनवारी भैया। अरे सुखवा, तोरे जाड़ नाय लागत है? इतना ठंडी है तोका नाय देखात है? आओ ताप लेने में ऐंठ जाबे, हड्डी हड्डिया है, ऐंठ जाबो। ससुरऊ नहीं कहे, चल देहिन ऐसे सदरी नेहरू कट सदरी झार के, टोपियो नाय लगाइन, इनके इतना फैशन है। फैशनवा सब घुसरी जाई जब ठंडी लागे तब पेटवे झरी। अरे बनवारी भैया, आजिन से इतना ठंडी लागे लाग। अरे अभी तो ठंडिया शुरुआत भवा है, तू आजिन से इतना जड़ाई गयो। अब भौजी तो दूरिन खड़ी ही, भौजी के लागत है गर्मी लाग है। अरे बे सुखवा, मोटकनी मोट ही, ओकरे चर्बी है, ओकरे तो गर्मी लगबे करी। हमरे सबके ठंडी लागत है, हड्डी हड्डिया खाली है, मांस तो देही में हइये ना है, तो ठंडी हमरे सबके लगिया तब आई। अरे मोट मनई देख के ठंडियो भागत है, और नीबर धूबर के लगे दौरा चला आवत है। अरे हाँ बनवारी भैया, तू तो ठीक ही कहो, ठंडिया तो सही हमरे सबके ज्यादा लागत है, मोटके मनइवन के कुछ ठंडिया ही नाई लागत है। अरे भौजी, ताप लियो, नहीं जड़ाई जाबो, बहुत कस के ठंडी है। अरे तापो सुखे भैया, तोहरे सबके ज्यादा ठंडी घेरे है, आजिन से पाला घेरे है। ई काहे जिने टोपी लगाए के आया है, और धान बार बार तापत हैं, और इनके बहुत जाड़ा घेरे है। यहाँ नाना लड़के वैसे बिना कपड़वे घूमत हैं, उनके ठंडिया नहीं लागत है, तोहरे सबके बड़ा जाड़ लागत है। यहाँ धान बन्हे आए हैं, सबे के तापे आए हो। अब जो कहूँ धनवा में एको चिनगिया पर गवा, तो पूरा धनवा जरि जाई हमार। तो दुनो जन से डराही लेबे। अरे भौजी, हमसे काहे डराही लेबो? अरे बनवारी भैया बैठा तापत रहे बारे, तो हमें गोहराइ लिहिन, तनी भर हम तापे लागेन। अब मन हमें का है, तहार खेत हुए, तहार धान हुए, मना हुए वैसे फूक देव जल जाए, मना हुए खेतवे में परा रहाई देव, मन हमसे कवन मतलब, हम काहे डांड देबे? अरे डांड दिए तो बनवारी दिए हैं, हमें का जरूरत है डांड दिए के? अरे सुखे भैया, जानेव नाय, अरे ई मोटकी जब तक खेतवा में रही, तब तक यही करी, चिल्लाबे करी, एकर मुँह बंद ना होई। ऐसन करो कि आग वाग बुझाई दो भैया, चली हम धान बान्ही। अभी मेहरारू के भाषण वराई ना, मेहरारू चिल्लाने करी, बोले करी, बोले करी। चलो आग बुझाई दियो। और चलो भैया, धनवा हमार बन्हाई लियो, हाली बान्ह जाए, तब चली अपन टहरे घूमे। अरे बनवारी भैया, तोहरे लगे एक ठो कामे से आयन नहा, भौजी खड़ी ही, बताई नाई पाइत हन। अरे कौने कामे से आए रहे सुखवा, बताओ। भौजी खड़े का होते, बताओ ते। अरे बनवारी भैया, जानेव नाही, अरे वही घिराऊ जौन ढाबलिया रखे हैं, वही ढाबलिया पहिया कुल बीड़ी के सिगरेट के बहुत आधा आधा परा रहा कट्टिया, हम कुल बीन लायन है, जेबिया में धरे हन। और चलो कहूँ चुप्पे बैठ के पिया जाए। अरे सुखवा, तै तो बड़ा नीक काम किहिस। अरे कुल आधा आधा पी पी बहाई दियत है बीड़िया सिगरेटवा, पूरा पीते ही नाय है, त बीन लाइस तो ठीक ही किहिस। ई ठंडी में सिगरेट बीड़ी पिया जाई तब ठंडी छोड़ी, वस ठंडी छोड़ी ना। अरे सुखे भैया, का दुनो जने बतुआत हव, हम सुनी नाय पाइत हन। अरे कुछ बोलो मुँहा से। अरे कुछु नाय भौजी, बस ऐसे ही चले आयन नहा, कौनो कुछु तोहार सबके बात कुछु नाय होत है, बस बनवारी हमहू ऐसे यारी दोस्ती के बात कीन जात है। अरे ई मोटकी, मोटकी कनवे उटियरे रहत ही, ई सुनते ही कि काव करत हैं। ऐसन करो सुखे, लाव अगिया बुझाई दी, और चलो थोड़े धनवा बान्ह लीन जाए, हमहू तुहू मोटकी बन्हाई लिए। बस मोटकी चली जाई खेत घरे आपन खेते से नहीं, बस हमहू तुहू जलाए के आग बढ़िया बैठ के ही पिया जाई बीड़ी सिगरेट। हाँ ठीक है भैया, सही कहो भैया, अभी आग वाग बुझाई दियो और तनी घामो निकरी आवा है, बुझाई दियो, लाओ धान बान्हा जाए, ओकरे बाद में यहाँ तब भौजी चली जइहें घरे, तब हमार सबके दाँव लागी, तब हमरे सब सिगरेट पिया जाई, जेबी में रखे हन, तौली के लाओ बन्हाई दी तहार धनवा। अरे, ई दुनो जने एक्कै करपिया लिहा बान्हत हौ तनिक तनिक, अउ तनी हाली हाली बान्हौ, खेतवा बान्ह जाए, कब से बान्हत हौ तोहरे सभे? ई मेर के बन्हबो तब तो दुइ चार दिन लाग जाई खेतवै बान्हत। अउ एका कब दावा जाई, बादर बौखा होत है, कहूँ पानी वानी बरस जाई, एक्कौ लहदा सब धनवा खराब होइ जाई, खेतवा में जाम जाई। अरे मोटकनौ नहीं कई कोई धनवा के पीछे जान ना दइ दियई। अब जतना जंगरा है वतने तो कई पइबे। तू चार करपी लइके बान्हौ, हम यक्के यक बान्हब, मजे न मजे कई पाइब जौन करब। तोहरे तना फुरतई हम ना कई पाइब, ना तोहरे तना खाइन पाइत है, ना तोहरे तना कइन पाइब। तहार देहवे भैंस घतन है तो तू करो कमवा, हमरे बस के नाई है, जवन कई पाइब तवन करब। और ज्यादा बोलबो तो अबे खेतवा छोड़ के भाग जाब हम, बन्हबो अकेले तू चार दिन। अरे भैया, झगड़ा ना करो भौजी से, रहाई दियो, बान्हो धनवा हाली हाली, बन्हाई लीथन हमहू। सुनत हो सुखे भैया इनके? अरे बतिया बोलब सराप किहा हैं, कौनो बतिया नाई बोले दियत हैं। जो खेती काम आइ जात है तो इन्हें बहुत परेशानी परत है, करा नाई चाहत है खेती के। दिन भर यहर वहर टहरब नाई हो रहत है, सारा दिन यहर वहर टहरते रहत हैं। अरे मोटकनौ नहीं के, तोहार बाप हमें कमाए के दिहा है कि टहरी थन? हम खाई चाहे वैसे घूमी, तुहसे कवन मतलब है कि तोहार बाप हमें कुछ कमाए के दिहा है? हम दिन भर टहरब, का करबो हमार? दलिद्दरऊ नहीं के, यही से तोहरे अटई नाई आवत है। अतना अतना खेत है, 20 बीघा खेत है, 10 बीघा धान गोहूँ रहत है, 10 बीघा गन्ना रहत है, और सीजन नाई पकड़ पावत है। भाई कौनो काम लाग जाए तो यहर वहर करजवै हेरिहैं इनके। ऐसे दलिद्दरैपन किहा रहत तब कहाँ से पूर लागे? हमरे बाप मा लगबो, हमार बाप खाली अटउवै चलावत हैं। तवन रुपया पैसा रखे रहत हैं एडवांस, और दाल चावल सब्जी रोटी चारों आइटम खात हैं रोज दोनों टाइम। तोहरे खिया खात नाई, कौनो टाइम सब्जी चावल, कौनो टाइम दाल चावल, कौनो टाइम सब्जी रोटी, चारों आइटम तोहरे खिया बदई नाई होत है खाए के इहाँ। जब से गोड़ धरेन, जब से खाए का तरस गयन। अलावा खेती क काम, वह खेती क काम। और कि तो खेती में जवन बोए बैठाए देबे साग सब्जी, वह चाहे मिल जाए खाए कहिया, बाजार से नहीं तो आवही के नाई है। कहिया इतना महंगा है, ना लइके अइबे कौनो सब्जी। अरे मोटकनऊ नहीं कहे, तब जब हमरे कुछ रहबे नहीं करत, तब हमरे खिया का करे तहार बाप बियाह शादी कई गए हैं? जैसे तहार बाप अमीर रहे, वैसे अमीर देख के कई जाते, ऑटो देख के कई जाते, कौनो ऑटो चलावत, आपन तुहें कमाए खवावत। तुहें खेतिहा तो पसंद ही नाई है। हम किसान मनई हुई, हमरे खेती पाती है, जवन खेते में बोइबो बैठइबो, वही खाए के पइबो, और हम कहूँ सर्विस कमाई से तुहें लाई कई दियई? खेते में जवन करो तवन खाओ। अरे बनवारी भैया, चुप रहो, तोहरे दू जने तो बहुत ही झगड़ा किहो बिचवा, हमार मूड़ पिराए लाग सुनत सुनत तोहार सबके। अरे सुखे भैया, तोहरे खिया यही मेर कचर कचर झगड़ा होत है, देखा तो कैसे झगड़ा करत हैं। अरे बहुत ही झगड़ा करत हैं, खेतवा में देखा वहाँ झगड़ा करें, घरे रहे तो घरे झगड़ा करिहैं। चाहे जितना नीक खाना बना डरबे तो कहिहैं ई नाई नीक है, वो नाई नीक है, एमन नमक ज्यादा है, एमन मिर्चा ज्यादा है। दुनिया कला देखावत हैं इनके। वही चौराहे के समोसा मटर नाई छूटत है, वही खात हैं, वही समोसा मटर ढोए ढोए चलत है इनके। तो घर के खानवा कहाँ से पसंद आवे? अब खेतवा कमवा करे के पड़ा है तो भारी पड़त है। अब टहरे कह दो तो नाई भारी पड़ी, सारा दिन टहरा करिहैं। कुंवार मनई नीक भैया, लेकिन शादीशुदा वाला मनई नाई नीक। अरे कुंवार रहो चाहे जहाँ रहो, कौनो टेंशन खटका नाई रहत है। और जब शादी ब्याह होइ जात है तब दुनिया के टेंशन, जहाँ जाओ जहाँ मेहरारू के बताओ हम कहाँ जाइत हन, कहाँ रहेन, दुनिया के टेंशन, एक से एक टेंशन होइ जात है। ऐसे बढ़िया कुंवारे रहो, कुल से बढ़िया, जहाँ मन कहे तहाँ मुँह मारो। और शादी होए के बाद में भैया बड़ी झगड़ा, बड़ी झगड़ा, जीव आफत में आए जात है। देखत हो कि हमार जिंदगी कौन मेर के बीतत है, एकदम नरक होइ जात है जिंदगी। अरे बनवारी भैया, जिंदगी झंड है फिर भी घमंड है। हाँ सुखे भैया, तू बिचवा में पुरियावा करो, तुहें पुरोहिन खाती बलाए लाए हैं, पुरियावा करो बिचवा में। अरे भैया, हमार वीडियो अगर मजेदार हुई तो लाइक सब्सक्राइब करे के ना भूलो, और एक कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसा रहा, कितना मजेदार वीडियो है। हाँ भैया, जो चैनल में नए हो तो सब्सक्राइब जरूर कर लिहो। आज के वीडियो यहीं तक था, फिर मिलेंगे नए वीडियो में। जब तक के लिए आप लोग का धन्यवाद।